तोहरे सढ़ुआइन आ रही, चली गई का? तुसे हमसे मतलब बा, सढ़ुआइन से का मतलब बा? के सढ़ुआइन के हेरत है? देखी मोनू भैया के सढ़ुआइनिया आए रही, का जनी बा वा कि ना, कहूँ देखात ही नाहीं ना। चली वली त ना गए। चली देखी हो जुगाड़े लगाई, बियाह गवन ना भई बा, अगर लइनिया आई जात त बियाहवे कइ लेइत। का जनी कहाँ गए? हैं? हाँ, वही भिंडिया में लागत बा, वही में काल भिंडी तोरत रही है। देखी चली। का हो सढ़ुआइन बाटू? अए भिंडियो में ना देखात हई, का जनी कहाँ चली गई सढ़ुआइन? सढ़ुआइन रहे तबे तो बोले, चली और कहूँ देखी। अरे, खदेरुआ का हमरे घर में ताका झांकी लगाए बा सार? अरे, ई तो पक्का छिनरा या। ए, सबके घरे में ये ताका झांकी करत ही, हमरे घर में केस ताका झांकी करत बा, हमरे ना समझ में आवत बा ई आज। पगलाए उगलाई के बा का सार, लखात बा। कहूँ चोरियो करत ना स्टार्ट कइ दीस का, चोरी ओरी त ना करत बा? कौनो दाल में काला बा, कुछ आवे दे ससुर के तब बताइत है। का भैया, नमस्कार। नमस्कार, कैसे हो खदेरू? कहाँ तू लौटा है? ठीक बा, ऐसे आए तोहरे घर, हम कहे चली तनी जौन बा मिल लेई तोहसे। तू का ताका झांकी करत है? कुछु ना। चोरवन की ना निपान है ऐसे ऐसे। नाहीं, ऐसन कौनो बात ना न। तोहरे सढ़ुआइन आ रही, चली गई का? तुसे हमसे मतलब बा, सढ़ुआइन से का मतलब बा? के सढ़ुआइन के हेरत है? नाहीं, उ बात नाहीं न। तब? जैसे अब भाई तहार रिश्तेदार हमार रिश्तेदार। अच्छा। तहार सढ़ुआइन हमार सढ़ुआइन। हाँ, आइत रही है, का भई? कहाँ गई? तुमका ताई जिलेबी छानत बे। अरे राम फुरे। और का? हमार चर्चा करत ही का वे? और का? अरे राम रे, हमका बहुत मोहात, बहुत मानत ही। कलिया पूछत रही है कि हाउ लड़कवा के या, बहुत लखत वखत है। हाँ। हम कहे हमरे गाँव खदेरुआ है, बहुत सीधा लड़कवा हउ। हाँ भैया, हाँ, हमार बखान उखान थोड़ बड़ाई बड़ाई कई देवा करा। बड़ाई कई का अपन घर नोचवाई? तू छिनरा मनई कौन भरोसा तहार? नाहीं भैया, ऐसन बात नाहीं है। अच्छा, गाँव घर में छिनरपन ना करते, बाहरे करते। नाहीं, ऐसन बात नाहीं, लेकिन सढ़ुआइनिया तोहरे बहुत मोहाइत है, गजब के मुस्कियात ही, निक बहुत। अरे तो सढ़ुआइन के हमार न होए? लेकिन होए चाहे जो, निक बहुत लागत है। ए, निक तो बटबे की, लेकिन यस राजू, अब तुमका हमरे सढ़ुआइन मिलइबा, अरे बेइज्जती के होए, कोनो बात होए कि भैया हमरे बेइज्जती होए? बतिया उ ना, इन्हें कहेन तो जैसे तहार सढ़ुआइन वैसे हमार सढ़ुआइन। जान ला जौने दिन भैया देखे है इन्हें, इतना नीक लागत ही, मुस्कियात ही गजब, दिलम बस गए हैं। दिलम बस गए हैं। हाँ। देखते बेर में तू दीवाना होइ गए। जिन कुछ कहा, हे भैया। का हो? बोलावा, देखा जलेबिया लइके आवे। जलेबिया ना, अब तुमका समोसवा लइके आए, काल चली घरे उ। सही में? और का? झूठ बोलत है भाई, एक दिन हम बतियान रहे, अरे मतलब अरे कलिया समोस तो गए है बहिन के। एक दिन आ रहे हैं, तू रहा ना है, तो हाँ। बतियान उतियान रहे हैं, कहीं अबहीं रहबे हम। तू छिनरा सारे ये करे, हमरे में रहे का करे चला आया घरे में? आए रहे तुमसे मिले तो मिल गई, बतिया लागे वो तो हम खूब जानती, तो हमन से मिले आजो है, ऐसे ऐसे लखत है, हेरत है सड़ुआइनी का। अब देखा तू रोज खाया, वह मान ले आए गए बगाहे बगाहे खाई। अच्छा। हे भैया, हाँ। हमरो बियाहवा ना कहते, कुछ एक बात कही तो। का? ना हमरे बियाहवा भवा, हाँ। आ ना तोरे सड़ुआइनिन बियाहवा भवा। हाँ। अब भाई ये कहते, अगर चाहते तो बियाहवा हमार अपने सढ़ुआइन से कराए देते हैं। ये 3 महीने पहले बतावे के रहा ना। का होई गए? जा राजू, तोरे भले तो हुआँ बिना बेकारे है। ऊ का? ए राजू, अबहीं आज 3-4 दिन भए है। हाँ। 3-4 दिन भए, ओकर बियाह तय होई गे। हे भैया, कैंसिल कराए के हमार। अरे भाग, भाग। हे भैया, ओकर मतलब बियाह तय होई गे, तुमका हम हियाँ आए कहानी बतावे। हे भैया, कैंसिल करवाए दिए यहाँ। हमरे दिल में बसी, बहुत नीक लागत। जा ना, जब वही बसाई तोहरे दिल में। हे भाई, कायदा उनका तोड़ दे, हमसे कराए दे। का तुमसे कराए दे? अच्छा, ए भैया, नंबरो दे दे, एक दिन बतिया कराए दे भैया। भाग से, नंबर लेबे, नंबर लेबे। डंड वाला, डंड वाला, नंबर ले। साला तुमको नंबर दे ही थे। बतावा भगवान, हे भगवान, इतना गजब के बाटे। ई तो मारे मुँह दिस। अब तक कहत बाटे कि बियाह करवाए दे, अब इनका नंबरो दे देई हम। अरे जवन जवन लड़किया होई गए हैं, कलजुगहा पैदा भए हैं। जानत रही कौनो खुरपतिया से आवत है, कौनो बिना काम के देखाए ना पड़त घरे एको दाई। कौनो न कौनो बात रहत तबे ई आवत है। चली देखी इनका सरऊ अब की देखाए पहिर गोड़े तोड़ दे। जब देखे के होई कॉमेडी तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।